उजागिर का बप्पा, उजागिर का बप्पा हो, कहाँ बाटे, हियाँ हो। हाँ, काव जैसे डोलेन तैसे गुहार लगावे लाग्यू? अरे हियाँ आओ भला भाई, एत्ते आओ, एत्ते। अरे और एत्ते आओ, लजात लजात तोहार भय होई का? अरे आइत तो है। हाँ, का भय, बोलो। अरे सुनत बाटियो, देखो हमार भाई फेर ना है आने, तो कहत है कि ये दीदी चलो बिहान, तो अगर हम जात बाटी तो एका जान लो गाँव गढ़ी में देखो घूमे जायो, तो ई नाहीं कि जाओ जेकरे खेत तेकरे के पूछ पकड़ के बैठे रहि जाओ। अरे टाइम टाइम पर घरे रहे आओ, पतोहन के सिरे घर छोड़ के जाइत बाटी। अरे तो तुहू तो कहियो पतोह रहिउ अम्मा हमार, नाई तुहे छोड़ के नैहरे जात रही, जवन बात कहत हिउ। अरे तो हम सहेजे वाली रहन, कुल संभारे वाली रहन, सहजाकुरी रहन, वह मेर बाटी का जनी। मने 5 बजे भिन्नही उठित है पतोहन से पहिले, बताओ। ओकरे बाद मा अगर लैटरीन मा जाइत बाटी तो कुंडी खटकाई के जोर से पल्ला खोलित है कि यही बहाना उठ जा कुल मिली। ओकरे बाद मा बाल्टी खटकाई, लोटा खटकाई, तब जाके खुली, तब आइ के बहरिया टहरिया शुरू करिहे भिन्नही काम। अब बताओ मने तोहरे अम्मो का ई कुल कब्बो करे क परत रहा? हम पतोह बन के आ रहन, 4 बजे पछिलहरा के उठे क परा हो, कौआ नाई बोले तैसे उठ जाए क परा है, और नहाए धोए मांगी सेनुर भरी लियाओ, कौआ बोले से पहिले। अरे तो अब वह जमानवा नाई है, तू सोचत हो कि हम वही जमानवा के अनुसार चलब तो पतोहियो चलिहैं? हम कुछ ना जानी, फिर उन्हने कोर से तू दुहार लाग्यो। सौ के सीधी बात, एको चीज आई तो बिलान ना रहा है, जहाँ जैसे तहाँ तैसा रहा है, और तोहार जिम्मेदारी है घरे रखाव खवन्हन का। बाप रे बाप, तू तो हमार बड़ा नरक कइ देबू हो। मने कहूँ टट्टी फराकत लाग, मान लिया पेट खराब होइगे, दिन में तीन चार बार जाए क होइगे, तब का करब? अरे कुछ ना, दवाई खाइ लियो पेट झरे का। हे, लेकिन पेट झरे वाला दवाइया तो हम अपने नैहरे लिहे जात हई। अच्छा खरीद लिहो, मंगाइ लिहो, उजागिर जइहाँ ऑफिस तो लइ अइहाँ। उसे पुनवसिया से कुछ ना कहे जाए मरिघटवा से। तो ई तू नैहरे जात हू तो का करे दवाइया वइया उठाए लइ जात हू? इतना अपने भाई का मोहात हू, तोहार भाई तुहा मानत जानत है तो दवाई नहीं खरीद के लइ अइहाँ जब तोहार पेट खराब होई? अरे भला भा दुइये ठो मटरो झील रहा, और धइ लिहे बाटी, जानत हो बुढ़ौती जुआब तेलहा मसलहा, अकौड़ी पकौड़ी बहुत बनइहैं, बरिया फुलौरी छनिहैं सब जनी भौजाई लोग। मारे साला लाई खवाए डरिहैं नीक नीक, कि दीदी बड़े दिन पर आही। तो भला भाई पेट वेट खराब हो जाए, केकर मुँह ताकब? और जो हली केहू से कहब कि बाऊ दुकानी से लाओ, तो हली मान ले कई दाई पकड़े लागे, कमजोर पड़ जाए, झरे लागे, तो अपन अपने लगे रही, खाइ लिया। बताओ, अब जो पतोहिए दुई खुराक दवाई नैहरे जाती धरे जाती, तो तू उन्हन का इतना ताना मरतू कि महतारी बापे लगे जातू, दवाई कौन काम है? और मने तू नहीं जातू अपने नैहरे, तुहा कौन दवाई काम है? ए, मने तोरे डर नाहीं लागत बा भला भाई? तू बेला चाहे जौन पावत हो कहे डारत हो। रिस लगवाइबो तो एक महीना ना आई चाहे देख लिहो। अरे तू चली जा, साल भर ना आओ तो और मौज रही हमार। का कहत हो? तनी जोरे बोला, हिम्मत होता। हम जानी था हमरे बात हुआ बरबरात हो। अरे यह कही था पैरासिटामोलो धइलो के जना बुखरो चढ़ी जा तोहरे। हाँ तो मने तुहे कहे खा का? पैरासिटामोल धरिया हई, माइट्रोजिल धरिया हई, ठंडा तेल मूड़े में लगावे वाला धरिया हई, आपन एक बट्टी नहाए वाला साबुन धरिया हई। का का नहीं धरे बाटी? आपन ऊ धरे बाटी, ललका गुलमंजनवा, दतमंजनवा, पाउडरवा वाला। ऊ काहे, तोहरे किहाँ मंजन बरस नाई मिली का? अरे भला बा, हमरे यहाँ कुल पेस्टवा वाला उजरका कराला, का बोलत है, कोलगेट। अच्छा, कोलगेटवा यूज कइ जात है तोहरे नैहरे। हाँ, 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 हाँ। तब तो तू बाऊ बड़े व्यवस्था से होई का चौकस जात हो। हाँ, लेकिन देखो, पतोहिया हरामजादिनियन से ना कहे लाग्यो कि ठंडा तेल धरे ही, साबुन धरे ही और लाल दतमंजन धरे ही। कुछ ना बतायो कि दवाई सवाई धई के लई जात ही। नहीं मन परका पा जाइए तो वन्हन कहिए हम अपने नैहरे जाइत है, इतना चीज लइके जाब। कौनो जरूरी ना है, अपने महतारी बापे लगे जात ही, उनका महतारी बाप जिंदगी भर में यहाँ खर्चा आड़ित है, तो एक दुई महीना करती अपने महतारी बाप लगे जात, उनका महतारी बाप ना देख पावे। उनके लोग के महतारी बापे के धरता खाए है का? एक आध महीना उन्हीं लोग खर्चा देख लियल करवा, ऐसे ले ले जइहे कुल चीज, तब महतारी बापे खर्चा ना हुए। अब कहे ना जाए, बताई देत बाटी, हमरे सामने कसम खाओ जागिर का। अरे बाऊ, हम कसम वसम नाई खाब, कबो मुँह से निकरिन जाए तो। बेटवा का कसम हरदम खवावैलू। अच्छा, एक चीज पहिले बताई देत बाटी। अरे हे उजागिर का बप्पा, अरे देखो ये बतिया बाती में होसाई गयन। अरे भला भाई, नाई जानियो, एन्हन सोचत रही इनका भाई आए बाटे दिने भरे में चला जाए। अरे दादा, हम जब कहन कि हमार भाई रात रुकिहैं, दही बड़ा बनाए डारो, दुई मेर तरकारी बनाए डारो, पूड़ी छानी डारो, दाल चाउर बनाए डारो। अरे बड़ा भारी परा, दोनों मिली बनावत बनावत महिज्जर कई दी, 12 बजे रात के भाई हमार खाना खाइस। अरे तो का भय, वन्हन इहे जानत रही कि दिन भर मा इहाँ टहर के चला जइहैं मामा, और मम्मी के जाने बिहान जाए, तुहाँ कुल सोचत रही कि ये दूसरे दिन जइहैं। ई नाई जानी कि तू अपने भाई का आजे रोक लिहू, ओकरे बाद दूसरे दिन लई जाबू साथे। हरदम गलते ना साबित करा करो। अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, ओहो, अरे जाब तो खूब जमी हो बुढ़ऊ, तरकारी काटे बैठ के पतुहन के साथे तू, वही में कि तू देखात हो। अरे तो जैसे पतोहिया वैसे बिटिया, बिटिया रहे तरकारी नाई काट सकी तो ऐसे पतोहिया ही तो काट देब तो का होई जाई, उन्हन तो बिटिया हुआ हमार। अरे बुढ़ऊ, जो तो तोहरे घर उत्तर प्रदेशों में पूरे ऐसे ससुर रहे तो घर नाई चली। मूड़े अपना चाहिए पतोहिया मूड़े। तो जानी था आधे जने तहार वीडियो देख के बिगड़ जइहैं। तहार वीडियो देखी का आधा जने बिगड़ जइहैं, हमारा नाई। देखो तो भैया लोग, देख लो इनका, आखिर हम का इन्हें कह दिहन। देखो ये हमें कस जवाब दियत बाटे, हमार वीडियो देख के बिगड़ी क्यों? मने हम तो ऐसन सासु हई कि देखो पतोहन का हरदम कसे रहित है और घर खूब बढ़िया से चलावा चाहित बाटी। नाहीं जानते सब है, अगर मूड़े पर खोपड़ी पर चढ़ाइ लिया तो घर बिगड़ जात है। हर बात का जवाब दीहैं, ओकरे बाद घंटा घंटा पर सुतिहैं, टाइम टाइम से न खाना न पानी न कुछ। अनुशासन बहुत जरूरी है। डेरवाए ही तो घर चलत है। यही गौवा में बहुत जनी पतोहन का नाई दबाए पाही और नाई डेरवाए पाही और पतोही अपने मन का करत ही और हम्मे सब कहाला कि देखो उन केतना बढ़िया अपन घर चलावत ही। सुन लेहो भैया लोगन का तारीफ, अपने मुँहे आपन बड़ाई करे डारत हिउ। दीदी, ये दीदी। हाँ पियरन, का भय? अरे हम हेरित है जीजा क साथे यहाँ बैठी छहात हिउ। अरे भैया, ये बढ़िया छवाई लिहे रहन छाजन बढ़िया, यही बैठा बैठा जात है, आर्टिफिशियल खपड़ा हुवै, अउ ठु पेड़ वेड़ बा सड़क के किनारे, बड़ा आनंद आवत है, यही बैठी रहित है तोहरे जीजा के साथे हरदम। हाँ भैया, यहीं बैठ के आपन कुपुथ मिटावे ली दिन भर हमरे साथे। का करी रे भैया, वह कोठरी में बैठी ओसारा ओसारम और कुछ तोहरे जीजा से बतुआए लागी। अरे तो राम दे किरिया खा के कुल पतोहिया अनकाए, अनकाए कुल मिली हो। और जब से यहाँ बैठे लागन, अब छटपटा छटपटा रहत ही कि सड़क वह पार कइके कैसे चौपाल तक जाई। अच्छा। हाँ। ये दीदी, हम तो कहित है बिहान बड़े सबेरे निकरि लो, घाम ना होए पावे। अरे काहे भैया इतना तान है, मना नाहीं लागत हमरे लगा का? देखो दीदी, कब्बो आवत रहन, दिना भर में चला जाल करत रहन कि नाहीं टहर के। अब की जबरदस्ती तू रात रोक लिहू और चलो बिहान बड़ा काम है, काज है। अरे तो का भय, बहिन के यहाँ रुकी गया? केकर भाई नाई रात रुक जाता बहिन के यहाँ? मने पहिले जमाना रहा, लड़के नाते बाते में जाए पढ़ाई पूरा कर लेत रहे, बहिन के यहाँ, नानी के यहाँ, मौसी के यहाँ। अरे तो अब हमार पढ़े के उमर थोरो ना है। अरे तो वह कहित बाटी, कचाई गयो तू। हमहू जा दुइये रोज रहब और रुकबो तो रुकब नाई, हाँ। अरे दीदी, ऐसन बात नाई है। ये भैया, बैठ, कुर्सी उर्सी मंगाइत बाटी। हे उजागिर का पप्पा, अरे तीन कप बढ़िया चाय बनवा लो तो भला भाई पिया जात बैठ के, और दुई कुर्सी और ले आए भयो बैठ जा तू। अरे बैठा जा जीजा, आप हम कुर्सी लेके आई था, आप का लेबो हम करती। हे तू चहिया कहियाओ हो, तो कहियाओ तीन कप चाय बनई है, ज्यादा नाई, और एक कप हमार अलगे बिना चीनी वाला। अरे बनावत होइहैं कुल चाह पानी, टाइम होई गए पिए का, वन्हन जानत ही। अरे तू तो भला भाई ऐसन अनहर के ऊपर विश्वास कराला, जैसे जान परे कितना जिम्मेदारी उनके लोग के ऊपर है कि जिम्मेदारी से घर चलावत ही और निभावत ही। 20 दाई कहे पर तब कहूँ 1.5 घंटा पे कोनो चीज तैयार हो पावत है। अच्छा चिल्लाओ ना, जाइत है कह दीत है। हाँ चला जाओ।